हमरे बतिया तुहें यकीन त नाई होई बनवारी का अम्मा, काहे से तुहूँ अपने आँखी से देखते हो। झब्बर का पतोह ऐसा आई थी, झब्बर या झब्बर बहू का खा पिए हराम किया बाटी, दुसवारी कइ दिया बाटी। आई का हमन का ताना मारती रही, बोली बोलती रही, अरे तोहार पतोहिया यस, हमार पतोहिया यस, हम अपने पतोहिया गढ़ाई का लाई, गढ़ाई का लाई है। का बताई बनवारी का अम्मा, काल रहा ईद, सब ईद मनाया बाटे, हमरा ईद मनावती रहन, लेकिन घर का बगलिया में नहीं घर बाटे, त झगड़वा हुआ ती रहा, चली गयन तनिक भरी, तवन उनके पतोहिया हम्मे फटकारी दीस, कहती बाटी, बहुत तुम्हें झगड़ा देखत नीक लागती बाटे, चली जा नहीं त अब तुहूँ के दौराइब। का बताई बनवारी का अम्मा, हम तो एकदम डराई कइ रहन, कहन दादा ये अपने सास ससुरी कहिती नाई है, त टोला पड़ोसी कहिती यही दादा, यही के नाते हम वहाँ से घुसुकी आयन, कहन जा वहीं लड़ाओ मारो कटाओ, हम त गए रहन सुलह करावे, लेकिन तोहरे लोग हमहीं का धमकियावत है त लड़ाओ, का करे के बाटे हम्मे? लेकिन एक बात सही बा बाटा बनवारी का अम्मा, जौनी मेर का झब्बर या झब्बर बहू आई का हमनी का सुनावती रहे, अरे तोहर पतोहिया यस करती वस करती, हम हीरा ढूंढ के लाइब, बस हीरा पाइउ गए हैं आए, लेकिन ये ऐसन हीरा कि चटिहैं त वही लागिया, राम नाम सत्य है, तोहरे लोगन में कहती नहीं है। ये अमीना के अम्मा, हम तुमसे कहे रहन ना, हमहू के बोलाई लिहा, काहे नहीं हमें बोलायू? हमहू देखतन उनके लोगन कट्टी करम भी करम, कैसा लड़ाई कीन, कैसा झगड़ा कीन। आई के हमरे घर लड़ाई झगड़ा हुआ, तो हमार पतोहिया कुछ बोल डांट देती हैं, तो कहिया रे दादा, कौन मेर का पतोह लेके आई है, या मुनीराम के मेहरारू? हम्मे आई के ताना मरिहैं ताना। आज होत बाटा वनहू उनके पतोह हम घमासान नहीं उठे, अब मरिहैं कवन बहाना? ए हमरे अमीना का अम्मा, तू दियरी से आयु, दियरी से पहिले बतावे के चाही तुहैं। त हमहू चलतन पहिले आगा तोहरे घरे बैठी रहतन, फिर ओके बाद हमहू देखतन उनके लोगन के घर का तमाशा। हमरे घरे जा कुछ होतिया ना, त लम्हे से खड़ी होई के तमाशा देखिहैं, खुसुर फुसुर करिहैं, अरे पूरा गाँव में लहरी का लगाई दिहैं। मुनीराम का पतोह है यस, गंगाराम का बिटिया का पतोह है यस। हजाई दिया बनवारी का अम्मा, रात गए बात गए, कौनो बात ही नहीं। हाँ बहिनी, बात त सही कहती बाटिउ, घर का मामला हुए, केकरे घरे होती नहीं आखिर, तोहरो घरे होती बाटे, हमरो घरे होती बाटे, आ दूसरो घरे होती बाटे, लेकिन मनवा हद तब कह देती बाटे हैं, जब ई कहत हैं, अरे तोहर पतोहिया ऐसे करती है ना, हम ऐसन पतोह ढूंढब कि उ हीरा रही हीरा। आने के देख का मनवा ठहाका मारती बाटे। भुलाए जाते भुलाए, अगर बेटवा पैदा किए हैं तब आज का पतोह आई, आ जैसे आज के हमरे घर का हालतिया है, वैसे बिहान के तोहरो घरे होई जाई। कौनो बात नहीं बहिनी, अंकल लोगन के अगर बात चलावे लगबू ना, त दिन नाई खत्म होई, बतिया पे बात मिली सुने काई। ए, हटावा, चाह पानी मंगाई के बाटा पतोह से पिया हुआ, तब जाया घरे। अरे नहीं बनवारी का अम्मा, हमारी अमीनवा अगोरत होई, कहत होई अम्मा जा चली जाती हैं त बैठी जाती हैं, चाची घरे अउती नहीं जल्दी। अगोरे दिया, या नहीं त सखी सहेला सखी घरे ना बैठी है त कहाँ जइहैं बैठे? या देखत बाटे हमरे दू दू ठो सखी रही, लेकिन हमार पतोहिया पाबंदी लगाई, वनहन के आवे न देती हैं। अब तू घर का बगली खो, तू न अइबू त कैसे कामे चली? हाँ, कैसे चली? कुछ हुए, लेकिन जौनी मेर का चाल ही हमरे पतोहनी का ना, वनहू दोनों सखी का हम अपने घरे बोलाइबे। इनका लोगन से डराबी थोड़ी ना। अरे बहिनी, जानती नाई हौ, हौ जौनी बाटी पुष्पवा, ओका ना हमरे बेटउआ के सिरे बान्हे लपटियानी हमार पतोहिया ददई, देखती हौ, ओकर जौन बहिनिया रही, कवन कवन करम किया बाटी हमरे गउँवा मा। अभी चाहती हैं, उ का लावे हमरे घरे दादा। पता नहीं आज का एकर बहिनिया एस करत है, बिहान के हमरे बेटउआ के धोखा दिए, ई पुष्पवा, त कैसे काम चली? ए हमरे अमीना का अम्मा, जान बूझ के केउ अपने गोड़े में कुल्हाड़ी त मारी नाई, हाँ, कि लुल्लंगड़ होई का बैठाए। अरे दोस्ती जौन होती बाटे, अब हमन का दोस्ती बुढ़ापा तक चली गा बाटे, त दोस्त के नाई छोड़े के चाही। हाँ, नहीं तब तनी भर के जिंदगी है, काहे के उसे मुँह मोड़े, काहे मोड़े? समझाई ला पतोहनी के। अरे तोहार सखी हुए, त अपने सखी के अपने घरे न लइबू, त केका लइबू दादा? उहे त बहिनी, तू आवत या त तुहे नाई रोकती, लेकिन वनका दोनों जनी का पाबंदी लगाई है, पाबंदी। वनरे आवत यहाँ दूना त वनरा थिर अपने से नाई बैठती हैं। हमरे पतोह के आपन पतोह बनाई का सास बनी जाती हैं, सास वनहनी का। एक नाते हमार पतोहिया वनन का देखे आघाती बाटी। लेकिन वनका लोग जब आपन ही आपन हरकतिया न बाजी लौती, त हम आपन हरकतिया बाजी काहे लाई? हमहू अपने सखी के बोलाइब। जौन पुष्पवा से करक लपटियानी हमरे बेटवा का बियाह, हम हुए नाई दिया, बहारे हाल में हुए नाई दिया पाई। लेकिन पुष्पा बिटिया नीक त हई बनवारी का अम्मा, एक दिन दखिनहा लइके आए रही हमरे घरे, बड़े नीक से बोलती है, बड़े इज्जत से बोलती है बिटिया, बड़ी नीक बिटिनी है। अगर तू बियाह कइ लेबू अपने बेटवा पे, त तोहरे बेटवा का जिंदगी सुधरी जाई। भाई ना है बात, ए अमीना के अम्मा, लागत या तुहू का प्यारी का घुट्टी पियाया है बाटी। प्यार से बोली बोली का, बोली बोली का दिल का सबके जीते जानती है, लेकिन दिला पर कहिया लत्ती मारी लत्ती। आ जाई जा बहिनी, हम त जब तक जीत है, जब तक हमरे देही मा, हमरे शरीर मा यक्का सांस हमार बाकी बाटे, तब जब तक ओकर बियाह अपने बेटवा से त हम होवइ नाई देबै। अउर हाँ, अपने नैहरे जाया, अगर हमरे बेटवा के टक्कर का कौनो बिटिनी भेटाई, हम्मै बताया। अपने बेटवा के जल्दिए हाथ पियर हम करबै, जल्दिए। अभी ढेर दिन तक हम बहिनी इंतजार नाई करबै, नाई त हमरे पतोहियन का चलत बाटे बस हमरे घरा मा। कराई दिहे जे हमरे बेटवा का बियाह त हमारी होई गए काम खलासी। अच्छा ठीक बाटे, हमरे नजर मा अगर कौनो बिटिनी रही ना तोहरे असंदी पसंद का, तो हम तुहें जरूर बताई। ठीक है, अब चहिया मंगाई के बाटे, पिया चहिया। पतोहिया, ओ दुलहिनिया, दुलहिनिया रे मोटकी, या दखिनाही घुघटाही। एन्हन का बहिनी जब तक तर तर चारि पाँच बेरी बोलावब ना, तब तक एन्हरे बोलती नाई। पता नाई कना मा खूँटा तूरे रहती हैं लकड़ी। माई लोग अगर हमार बतिया सुनत हुआ ना, ओ जी हमार तोहरे लोगन का कनवा छुआती है ना, त चुपाई मारी के हमहू खाती, अमीना के अम्मा खाती चहिया लाई आवब, नाई तोहरा दुनो जनी के हम पटक पटक मारब। का पतोहरानी, का चाहती हलवाई का बिटिया लोग? गरियाई दी तोरे बापिया का, गरियाई दी हो। सुने चाहते हो गारी हमरे मुँह से? गारी घुआ हम करे नाई चाहित बाटे के मतलब ही नाई, हमरे गरियावे का ढंग ही नाई है। जानी मटकाऊ। का सासू अम्मा कहे कहे तू मुड़े चढ़त जाते बाटे हो। रजुआई दिया बटन चाहिए, पी ले पुष्पा बहिनी लइका गए हैं, या नहीं तो। हे चाची, या बड़की भौजी भेजवाई है चाहिए, हला पी लियो लइका। लावा, मटकना गोड़े में मेहदी त लगबाई किहा बाटई। अइहा नाई खुदा लइका, खुदा नाई दइका जइहा बतारी काटब नहीं तई। ए, आइरू गइरू नत्थु खैरू भेजवाई दिहे। हले लइका चा पियाई दा चाहिए हमरे सासी का। यानी का सासी ना, अरे का बताई, यानी के लिए इम्पोर्टेंट नहीं है। या चाची, चाची, बड़ा दिन बाद आई हो है। कहा चाची, कलिया ईद नीक का मनाई हो ना? हाँ बहिनी, नीक का मनाया नी। आमिना का भेजे रहन कि जा अपने भौजाई लगन का बोलाई दिया। तुहू चली आई होती बहिनी, काहे नहीं तू आई? मटका ललका दखिना आ रही हमरे घरे। का बताई हमार चाची, सब चली जइहा त घरा के देखी। यही के नाते हमरो गैरन गैरन भौजी लोग तोरे लोग जा, हम घरा हया नी। हाँ, देखती नहीं हो, हमरे घरे चुअर चुहाड़ी हया त ना कि हमारी घर लूट के भागी जइहे। अरे चुअर चुहाड़ी पर हमें भरोसा, लेकिन तोरे पर नहीं भरोसा, जानियो। अब चहिया ला के दई दिया है, चहिया के साथ कुछ खाए वाला नहीं चाहिए, हाँ? अच्छा चाची ठीक है बाटा, हम लइके आई थी, चहिया संगरिया खाए वाला। का जरूरत है बहिनी? ए बनवारी का अम्मा, हमरे वैसा छुच्छा चहिया पी लेते हैं नी। अरे नहीं अमीना का अम्मा, जब हाँ चहिया संगरिया खाए पिए वाला तो छुच्छा चाय काहे पिया जावा जाए हमरे, हाँ? लावाई जा, लावाई जा, कुछ ना कुछ तो हमार मटकी पतैया दिया करी, आ लइके यहाँ तक खावा जावा जाई। हला चाची, हला रोटिया खाई ला चहिया के साथ। का तू हमें गाय गोरू समझे आयु? आय हम चाय के साथ रोटी खावे? हमार सखी हमरे घरे आई है, बेइज्जती करावे चाहते हो, बेइज्जती खाली, खाली हमार सखी रोटी खान चाय के साथे। मनिया दिया खावे दादा, कौनी मेर के बेटी ही नहीं है। अरे दादा, हम बहुत बड़ा बड़ा खुआब दिया क्लियर एंड तोरिया साथे, लेकिन ये अब समझ में आवत है, भगवान जवन किन सही किन। कम से कम हमें फरियाद त बाटे, अब का करे के चाही, का नहीं। हमार अखिया त खुली ग। कौना बाटी नाई बनवाई का अम्मा, हम रोटिया खाई लिया भाई। अरे नहीं बहिनी, रसगुल्ला रहत बाटा, नमकीन रहत बाटा, खारी रहत, हमार पतैया पकौड़ी छानती है, पूरी छानती है, मने रोटी कैसा खाई? हाँ, रोटी कैसा खाई? मटकना, मटकना भेजे हैं, या तू जाने बूझ कर बेइज्जती करे खातिर लाई हो हमारी। लागत है तू बेइज्जती करे चाहती बाटू, हमारी बेइज्जती हमरे सखी के आगे। यह तू जतावे चाहती हो, जनावे चाहती हो ना कि हमारी घर में यकी नाई चलती, हाँ? बेचारा गिरी गई। या पुष्पा बहिनी, तुम्हें चोटी तो नाई लागी दादा? या चाची, तुम्हें रोटिया नाई खाए खा ना खाओ। हम बड़की भौजी रोटिया दिहा रही कि जाओ दाई दा, बूढ़ा कुछ है नहीं चाहिए तहरिया खाई का। आ चाची, तू हमें मारती बाटी। हाँ, हमरे बड़की पतैया के नाम लगावती बाटी। अपना बेइज्जती करावे के नाते रोटिया लइके आए रही भतारी काटी। अब देखा, हमरे मटकी पतैया के फंसावत है, हमारी मटकी पतैया तनी बेवकूफ ही तो है नाई, है नाई हमारी पतैया तनी बेवकूफ। नमकीन अब तो ऐसे क्या गुल्ला का जगह ही पे तुहे दई दिया है। का नाम है रोटी? देखा चाची, अगर तू हमें देखा सधा तू नहीं हमसे इतना नफरत करत है तो हम तोहरे घर से आज चली जाब, लेकिन हमारी बेइज्जती ना करब चाची, बेइज्जती ना करब। मानी था गलती हमरे बहिनिया के रहा, ओकर दोष तो हमरा धरत हो, लेकिन चाची, ऐसा निर्दोष पर तू इल्जाम ही नहीं लगाई सकती हो। हाँ, ये निर्दोष ही है बहिनी, निर्दोष ही है ये। अरे हमार दादा, आज सुना का मिला निर्दोष ही बाटी आए। चली जाती हमरे अखिया खजुरावा से, नहीं तो मारी का थुथुन फोड़ देब तोहारी। तुम्हें देखी ते तो हमारी आँख फूटती है आँखी। वो हलवाइयन के बिटिया निकला गवान हरती न बजावे। तुम्हें अब तक हमरे घर में रखे हैं, इन्हें हमारी बस चलत तो तुम्हें बैलाई देते हैं वाली की। अरे बहिनी पुष्पा, तू यहाँ भुइयाँ का करत है बहिनी भुइयाँ? इनसे कहन कि तुम्हें चाह हम पियाइत बाटे, त तोका हम आवाज दिहन। चहिया त भेजवाए, लेकिन हम ऐसे कहन मकरवा से कि जाई का नमकीन लइ आया, त बिस्कुट लइ आओ, त ई रोटी लइ के आई से। अउर त अउर ऊपर से कहती बाटी मोटका भौजी दिही है। का रे मोटकी पतोहिया, एतनी बेवकूफ त तै है नाई कि हमार सखी सहेला घरे आवे त रोटी भेजवाई दे। बेइज्जती त हमार करइबे नाई। इहे मकरवा की चाल हुए। ई जान बूझ के हमें नीचा देखावती बाटी, जान बूझ के बदला लेती है, बदला। ए पतोहा, कही थे एकर वह चुरकी पकड़ाओ, घर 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 घिर्रावाओ, आ पिछवाड़ा उछवाड़ा काट दे, बइलाई दे हमरे घर से। अत्त कइ दिहिस है, अत्त। आ नहीं तो। हमें ऐसन काहे लागत बाटे बनवारी का अम्मा कि तोहारी पतोहिया बम में घतनी फूटी, बम में घतनी। बड़ा जोर गुस्सानी है, ज्वालामुखी फूटे वाला है लागत है। बनवारी का अम्मा, कहूँ कुछ ज्यादा तो नहीं तू बोल दी हो? हाँ, तोहारी पतोहिया बा तुही कि ना खड़ी खोटी सुनावे। नहीं बहिनी, हम हमार पतोहिया थोड़ी ना सुनाई। अरे घर वाले में बाहर वाले में बड़ा अंतर होती बाटे। हमारी पतोहिया हम घरी का मनई होई, आई पुष्पवा बहरे खो बहरे का। हमार पतोहिया भला हम्मै काहे बोली बहिनी हम्मै? तू सुनती जाओ, अब देखती जाओ का हुई। हे भौजी, अब यहाँ घर में हम रहा भी नहीं भौजी, रहा भी नहीं। भौजी हा, तुम्हें तो मालूम बाटइ ना, तोहरे रोके हम रुकि गए हैं, नहीं क्या निकालो भानी का रोके हम बिल्कुल ही नहीं रुकते। भौजी तू ही रोटिया दिहे रहे, लेकिन हमरे कहे निकलवा की मानी नहीं है। बेचारी के साथे बहुत ही गलत भरे दखिनहिया। गलत त भई जीजी, लेकिन अब हमरे काय का सकतिया करिया, वह बड़की जीजी करिया, हमनी के का। बेचारा के साथे हर वक्त बूढ़ा गलत करत है कि तो पहले जान छिड़कत रही, जान निछावर किया रही। देखा बूढ़ा टूढ़ा, तू हम कहित बाटे, तू कनवा खोल के हमारी बात सुन लियाओ। का कहे बूढ़ा टूढ़ा? हाँ, और नहीं तो का? का तुहे हम कही? ए बूढ़ा टूढ़ा, कान खोल के हमारी बात सुन लियो। रोटिया हम ही भेजवाए रहन। दोपहरिया तो चाह पीबू, त दोपहरवा में चाह पे तुहे हम काव दी पिए खाई का काव? रोटी रहा रोटी खाओ, यत्ता गैस नाई बाटई। यतना महंगा महंगा गैस मिलती है, लाइन लगावे के पड़त है लाइन। वह दिन गयन, यतना महंगा महंगा गैस कहती रहा लाइन नाई। चूल्ही पे खाना बनी, त तुहे का मिली खाई का, का बतावा का मिली? ए पतोहिया, ए तोहरा बूढ़ा गलतिया रहा, हमनी का गलतिया रहा, पतोह हमनी का। जाओ, जाओ, ले जा बहिनी का उठाई लियो, जाओ। नहीं अमीना का अम्मा, हमनी का का गलतिया रहा? गलतिया ही झटारी के रहा, ही पुष्पवा के रहा। ए मोटका पतोह, भुला में ना तोहर सास हुआ, सगी सोदरी हम हैं ना की। बूढ़ा भला तू हमारी सास हो, हमार परिवार हुआ, लेकिन हम इंसाफ के ओरी रहबे। बेईमानी तू करती बाटे, जानियो। सच्चाई के ओरी हम रहबे, सच्चाई के ओरी। नहीं तो। तोरे कहे के मतलब हम गलती हन। और तय और तोरे कहे के मतलब ई बाटे कि रोटिया तही भेजवाए रहे। ना सुने हो तो फिर से कही, फिर से कही, ए बुढ़ऊ, तोहरी बहुत होती है, पुष्पा बहिनी की आज के बाद टॉर्चर करबू ना, त भुलाई जा, भुलाई तू हमार सास हुआ। दुगना चुकाई तू से बदला, दुगना। दुगना नहीं हमार बड़की जीजी, दुगना। हलिया बहिनी,